ई नेवता का जानी केकर आई बाटे, बोलाई पतोहिया के पढ़वाई ते। ए पतोहू। हला अम्मा, नंदे के फोन आई बा। अच्छा, नंदे के फोन आई बा? हाँ। हे, ये अथी पढ़ दे, केकर नेवता हऊ। बतियाई ले। हाँ, हेलो बिटिया। हाँ माई, पा लागी। हाँ, खुश रहा बिटिया। कैसे बाटू बिटिया? कैसे का बाही, एकदम ठीक नाई बाही आई। का भा? अरे जानत है त हमार नउवा लाग बा है, 10 दिन में लड़का होवइया बा। हाँ बिटिया, उ त जाना। और जौन सास ननद पाई गई, यही दिन रात खटाई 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 मारिन आवत हिन। हाँ। और लड़का बिना फूली यहिन कि कब होई जाए, नातिन नात खेलाई लेई। अच्छा। और काम एक्कौ के जनी कई नाई पावत हइन, हाथ गोड़ हमार कुल फूल आई बा है। अरे बिटिया, तोहार हाथ गोड़ फूल जाए बा, तेल लगाए के सेक लेवा करा। कामे से जब फुर्सत पाई तब ना, सबेरे तनी लेट उठ जाबे, कन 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 धई ना आवथिन। अच्छा ठीक बाटे, त हम बोलाए लेत हई बिटिया, तू चली आवा। हाँ, तब करे, ये रही ना पाइब हम, भैया के भेज दम, चली आवत हई। हाँ, भैया के तोहरे भेजत हई। हाँ। और चली आवा, अपने सैया से पूछ लिहू बिटिया। सैया से का पूछे ना, फूंकई लाए हैं नदी के गाड़ू। काहे के, का अपने मइये गाड़ धोवत हन बस। अच्छे, अपने मइये के गाड़ी धोवत है। बूढ़ा से बतियाई ले और कह दे हम आवत ही घरे। हाँ, तोहार जबनियो बहुत ठीक बा बिटिया। ले बुढ़िया के देत है, बतियाई ले। हाँ, दे बुढ़िया के। हेलो, समधिन पा लागी। हाँ, खुश रह समधिन, कैसे बाटू? भले हई। हाँ। और कैसे बा हमार बिटियवा? भले बाटिन, 10 दिन के डेट देहे बाटे नर्सिया, कहे बाटे 10 दिन में होई जाए। अच्छा। हाँ समधिन, आई जैसे हम माई है, वैसे तोहू माई है, मनई एक माई बाप छोड़त है, एक माई बाप पावत है। उहे त हम कहित है, तनी डोलत टहरत रहा कर, रची काम धंधा करबू, उठबू बैठबू, नॉर्मल होई जाए समधिन, नाहीं त जानत हऊ आजकल चिरावत फरावत हईन, ऑपरेशन करे के पड़ जाए। हाँ, तब इनका नेवल लागत है कि हमसे बुढ़िया ननदिया काम करवावत हिन, जानू। हाँ समधिन, ई त अच्छा करत हू, नहीं भले नेवल लागे, लेकिन समधिन ने काम धंधा करवावा किहू, जानू। हाँ, यही के मारा त कहित है, काम धंधा करा करा, डोला टहरा करा, त नॉर्मल हो जाइए। त ये सोचत हिन हमका खटाई के मार नहीं आवत है। नहीं समधिन, ई त बहुत अच्छा करत हू। ए समधिन, हमार मना बा, पहिले उठी लड़िका हमरे यहाँ आवे देतू। त लियाए जा तू, काहे न, हम कहाँ हरकत है मना करे, तो उछड़ी हैं, रोज कूदी हैं, हम चली जाब नैहरे, चली जाब नैहरे। हम कही तोहार भाई बाप पूछे तब चली जाबू का मैं से? अरे नाही समधिन, भैया बम्बई गा बाटे, त कैसे उ होई? हाँ, के पठाई? हाँ, हमहू त कहे इतना दिन हम खियाए, अब जा नैहरे रहा, 2-4 महीना होई जाए त आऊ, 4-6 महीना होई जाए त। ए समधिन, ई त कुरिच्छ बोलत हऊ। हाँ, त इतना दिन हम खियाए, अब 8-9 महीना सम्हारे, आई 1 महीना 25 दिन आउ सम्हारा, तब मालूम पड़े। अरे समधिन, कुरिच्छ बोला जिन, हम बोलाई लेत हई आपन बिटिया, खियाऊ पियाऊ। खिलावे के नाई भारी परब खियावे के, ई हम कहत हई कि इतना दिन हम खियाए पियाए से पाले, अब खिलावे के भवा नात त तू बोलाए लेता हो। अरे समधिन ले जाऊ, हमरा मना बा, बिटिया हउवै, नाती होए नी हो रहे के, रची खिलाए बोलाए लेब, तोहार त हबई किहिन ने। हाँ, लियाए जा, 10 दिन के डेट देहे बा, होइ जाए, 10 दिन के बाद हम आन लेबई। हाँ, हाँ, समधिन जैसे कहबू ना, वैसे हम करब। चला ठीक बा, भेज दे, विदा कइ देबई, ओमे का बा। ठीक बा, समधिन भेज देबई। हाँ, पहिले लड़किया हवई होइ जाए नैहरे में, और अच्छी बात बा। हाँ, चला समधिन। ए पतोहू। का अम्मा? इहाँ आवा। का भा अम्मा? का भा बिटिया, कुछ नाई। अपन उहे बिटियवा जवन हऊ। हाँ। लड़किया होइया बा। ऊ तो जनते ही है। हाँ। डॉक्टरनिया भाई बतियात रहे, परसों ये व्हाट्सएप स्टेटस लगाए रही, पेट वेट फुलाए कैसे। हाँ, त हम पूछे ननद रानी कब होए, कहे 10-12 दिन अबई बा। हाँ। त का बा, होई का? कहो पतोहू, ढेर फूला बा का? ऐसे पिचवाई में ऐसे फूला बा, हमें लागत बेटवा या। अच्छा। बड़ी बात होई पतोहू। कुछ होई अम्मा, बेटवा होई चाहे बिटिया होई। चाहे बिटिया होई। तब का आजकल त देखत हऊ भगवान बिटियो केहू को नाई देता है। नाई देता है। तब का कहत हऊ, मंगाई ले ओकी? कहत रहिन का आवे बिदा? हाँ। कहत हइन माई मंगाई लेते हैं। देखत हऊ अम्मा, उनकर बूढ़ा केतनी चालाक हइन, एतना दिन रखे रहिन, अब होए के बा, त सोचत हइन बिदा कइ देई। अब ऑपरेशन होए, 50-60 हजार अपने लागे। ए देखा पतोहू, केहू केहू के होत नाई, न केहू के सास, न केहू के ननद। जानू, आपन हईन, अपने ओथा के कोखी के जनमी बाटी। अब हम जेतना समझब, ओतना वो समझिहीं। ऊ त बा। हम त तोहे अम्मा केतना दिन से कहत रहे, "दीदी के बोलाइ ले, बोलाइ ले।" त तू कहत रहू, "जाए दे, रहइ दे, यहीं आए, कुल जोच टोटका कइ दे, यहीं सब जनी गिर बहराइ जाए।" त वही हम कहे, "रहइ दे तब।" हम देखा करब ना। ठीक बा, देखो। अउ का कहिन है पतोहू, समधिन हमार। का कहिन? कहत हइन, "एतना दिना हम खियाए, पहिराए, ओढ़ाए ले जा, तो हम ऐंठ के बोलिन है।" अउ चला जाए दे, बोले दे, जानत हू सास ओस केहू के होतिन नाई। अम्मा तू एतनी नीक हऊ, हमें सब केतना समझत हू। तब बताओ। अउ हम सब केतने अच्छे से रहित है, यही वही गई हैं दीदी। हम उस फोन के कहत रही, ननदिये उनकर एकदम डाहत है, तब बताओ। पटियैती करत है। हाँ, अउ सीढ़ी उड़ी पे चढ़ के जात रही, कपड़ा उपड़ा डाले, हम कहे दीदी चली आओ तू, काहे ना? हम ही कहे बल्कि चली आवा, कहे चला बतिया माई से कहब, अब वैसे ही अउबो उचित नाई है ना। नहीं भाई। हाँ, एक गोड़े कूदी आवे, बिहान को सब कहे जाऊ ही रहता। तो कहो पतोहू, सीढ़िया पे चढ़त रही तोके हरक दिहे होत। हरके तब कहे जिन जावा करा। अब पहिले के जमाना नाई रह गया, अब मनई कूटत पीसत होवाई दे। होवाई दे। आजकल जूजू सब भरत, डॉक्टर कुल मना कइ देत हन, डोलबो जिन करा। अब हाँ, गिरे भहराई कहै लड़किया पड़किया, उहू के ताना मरही, पतोहू इहू के ताना मरही, अब पता बा अम्मा, दीदी के पता नहीं का का खाए के मन कहत रहा, वही सेहक जात हइन, डर के मारा कहू नाई पावत हइन, इहो पतोहिए ललचही है। ले तब का। अब हे देखा, पतोहू ना कटहर खाए के मन कहत है, और चीज खाए के मन कहत है। अब हम माई है, और तू भौजाई है, हमसे तोसे कह सकत ही। हाँ, उ तो बा। अब वो सभी सास ननद हैं, जर जइहीं, सुलुक जइहीं, जा भतारे से मंगाई ले। अब भतार बम्बई गए होए तो कहाँ से मंगाई? चला देवरे से कह देता ही, जाए लिए के आवे। पतोहू मंगाई ले। हाँ, ठीक है। अब हमार करेजवा न एकदम ऊ होत बाटइ। बोलाए लेत ही अम्मा, तू चिंता जिन करा, हमरउ सबका त बहिने बराबर हइन। अब ऊ नाई रहेगी बा ननद भौजाई, जब इतनी अच्छी ननद हइन, त हमें सबके कवन तकलीफ बा? तू सभी बस इहे बा, हम सब इतना अच्छा घर परिवार पाइ गए, वो बेचारा चली गइन बने में समझ ला। का कहत हऊ, हम जाने नाई रहे पतोहू, नहीं त हम बियहवै न दहिजरा के नतिया करी। मिर्जापुर से कार्ड आई बा। हाँ, मिर्जापुर से। हाँ। चला बढ़िया। जाए के पड़े नेवता दे मौसी खिए। अच्छा। हाँ। ले जाओ, दे जाओ पतोहू। अब जाइन के पड़े, का करब, गाड़ी ओड़ी के चली जाब देवर के लियाई के। और का, देवर के लियाई लिहू, लियाई के जाओ। यही बा अम्मा, बेटवा कहे मनई न दे, बिटिया कहे मनई दूर दूर पहुँच जात है। ले तब का, ई त पुण्य हउवै ने। ऊ त ठीक है, पुण्य है, का हवै। तब खटाकी देब, झपिया देब, अब देहे हाथ त करही। अरे भाई, उ त देवै के त परबै। चला धई देता ही, हमरा सबके बिटिया बियाह होए त हमहू सबके देबै करिही। साड़ी ना होई न पतोहू ना, हमरे पेटिया में से ले लू, खूब बढ़िया बढ़िया साड़ी। चला लाई लेबै। तब का? हाँ। जाई चार लगाई दी। हाँ, जा। देवर के पठाई देता ही। हाँ, पठाई दे, लियाई आवे हमार बिटिया। ए देवर जी, आई तनी सुना बच्ची, यहाँ आवा। बोलाए के पठा दे, चला जाए, ननद रानी का अकेले ही अइहीं का, सब का कहे का बा भौजी, बहुत प्यार से बुलावत हऊ। अरे प्यार से का बोलावत ही, कहाँ मोबिल लेके जाता है? अरे गड़िया में डाले जात रहे। अच्छा, सही बजा डाल दा, ई कहत रहे ना, अम्मा कहिन है जा अपने दीदी के लिया आवा। अब इतना दूर जाई, लिया आवे? त का भा, जा लिया आवा, अब ना जाबा, उन्हें सबके कैसन लागे, अब जनता ही है, उनकरे लड़कियां हुई है बा, आज बिहान भई हइन, यहीं आई जहीं, अपन हम सबे रहब, सेवा पानी कई देबै। हम हर घरे देखित है, जब लड़कियां होए, यहीं पहुंच जात हिन हर एक लड़की, काहे ऐसे? अरे देवर, तोहार बहिन हइन, हम सबे कही एक पदे से कही ननद आवत हइन, तो हम कहबा अपने बहिनी के। अरे तो हमार बहिन है, शादी होई, वहीं बच्चा उच्चा होवाए तब आवे, तब निक रहे। अब यहीं होई के, होई ऊपर पैसा खर्चा चला करे। आई जात हइन कहा ना, ऐसे कह दिए का चली आऊ, ठीक बा? वहीं गई हइन, तो उनकरे घरे वाले पैसा खर्चा कई के दवा ववा खाना जवन भी, अब यहाँ कुल हम सबे देखी। अरे जाए दे, होई जात है, कहत रहे ना, चला जाए, तोहरे जीजे रही विदाई उदाई अपन ले लिए जेब में हाथ नाई ठीक बा, ले लेब ने। 500 रुपये दे, तेल डलाई, ऊपर से मिठाई उठाई ले जाब ने। हाँ, ले जा, 1 किलो छेना ले जा। पैसा तोर लगे नाई ने, भौजाई से पैसा मांगता। झरी के अब कुल नाई पैसा। चला अच्छा, देत ही। हाँ, 500 दम जात ही, पैंट रुका, लेके आए। लेके आवा। पैंट वैंट तब से निकाल लेत ही ना। लेकिन देवर तू दई दिया ना, तू झपट लेता तो दोबारा पैसा तोहरे हाथे में गत आवत नाई। ईम रखा थू का भौजी? हाँ। अरे मार गड्डी रखे हो। दा कुल ना। नाही, तोरे हाथे में चला जाए, जानता ही आए ना। कैसन एकदम करेंसी? ला। 600? हाँ, लइ जा, 100 रुपया। चला, तब विदाई उदाई पाउब तो देब ना। हाँ, 100 रुपया तू कुछ खाए पी लिहे, नाश्ता पानी कइ लिहे, पानी बॉटल वोटल लेहे जाया, उल्टी फुल्टी आए ननद रानी के त। ठीक, ठीक। हाँ, जा, जा। ना, पैंट वैंट पहन ली। हाँ, पहन ला, ऐसे जाबा का बहिनी? और सब का कहे, का गाड़ी में सुतरबा ना? एनहू ना अपने बहिने के बेइज्जती कइने आवत हैं। आवा बिटिया, आवा। कब्बई का गोरत है। अरे माई। हला इनकर झोला। हाँ, धइ दे भैया। एके ना हमें लेवई मत भेजा कर। काहे के? अब देखत है माई, कहे मिठाई पैसा देहे हमके, जो मीठा लेहे आउ। अब जानत है हमार पेट फूला बाटे, ना उतरे, पिरात रहा है। तो नदिया गाड़ा पैसा लेके जेबा में नाई लेहे। अरे कहा तो के मीठा खाए। बाटू गजब, केथा बदे बेटउआ के गरियावत हऊ? अरे, इन्हन का आदत सही नाई बा, छुछ माछर भा रहत है हमेशा। बियाह शादी होइ गवा, तब छुछुआत रहत है। छुछुआत रहत है। अच्छा, बतावा, कैसे रहू बिटिया? कैसे रहे का, कुल फोन में बताए ना रहे तो हई। हाँ, बताए तो रहू बिटिया, चला, दुख तकलीफ है सब। अरे, देखा हमरे पतोहू के। पा लागी दीदी। खुश रहा। हाँ, पानी लेके। ला पानी पिए। कहो का बिटिया, पानी पिलौओ लियाई रहू का? सथवा लियाई रहू? आपन हवै अम्मा, जानतू नाहीं क्या? अरे, काला परब से देखात नाहीं रहे, हम कही बिटिया की है, चला गवा का? का माई तो हूँ। ले। अरे, पिल्लवा से याद आए, हमार सास ननद कहत रहिन है, "बेटवई होए, बेटवई होए।" अच्छा माई, बिटिया हो जाए का बेजाई बा? अरे, तो सास ननद कैसन होत हिन, ऐसे ही कहत हिन, "बिटिया होए, बिटिया होए।" अब पेट तोहार गोल क बाटे, बेटवई होए। ले। चला अम्मा, बतियाई ला। चली देखी नाश्ता पानी बनाई देई। हाँ, हाँ, बनाई दे। भले भौजी ले जो। ए पतोहू, साबूदानवा भे रहे ने, ओकर ओड़ा बनाई दिहू। ठीक बा। हाँ। हे भौजी, दुई चार ओड़ा बनाऊ और खिचड़ी बनाई दुहू। खिचड़ी खाए के मन करता, धनिया उनिया नाई बनाऊ मस्त। अच्छा, कर। खिचड़िया खाबू? हाँ। हाँ बिटिया, तोहे तो खिचड़िया खियावत रहे। हाँ, माई। तबई मोटान हऊ ने। अब भले वहीं गई हऊ बिटिया, जवन पावा करा तवन खाई लेवा करा, का करबू? बड़की भौजी ना देखाता, खेते ओते गइबे का? बड़की भौजी गइन हो हरे खेतवा कोरिया। चल, चलत ही घरे में तब। हाँ, जा। अरे माई हो। थोड़का सब्जी बा है, गरम करके हम खाई लेई, ओकरे बाद ओड़ा ओड़ा बनई, कुल मांज धोई के, कुल तो फना बा है, के हम बनई। अरे भौजी, पिढ़वा देतू तनी। लाई ले। बतावा का खाए के मन बा है, इहे बनाई देई। अब बताए त, साबूदाना खिचड़ी और वो दो चार ठो ओड़ा छान दे। ठीक बा है, छान देत है, और कुछ? नाही, चाय बनाए दू तनी दूधे वाली। ठीक बा, बनाई देत है। दीदी, आई गयो का? अरे, तू तो गए रहू खेते में, तब से कहाँ चली गयो दुकान है? जानत रहे ननद आई, उनकर फेवरेट पास्ता लेहे आए। अच्छा। और इनका इहे स्प्रिंगी वाला पसंद बा, त इहे वाला लेहे। का था ये गइया के नाव घसियो से उपार के लियाओ? गइया चिंता जिन करा छोटका, बड़वा रही बहरे के हमरे ऊपर जिम्मेदारी बा, हम अपन निपटाए रही थे। हाँ। खाना पीना बनवा दीदी, कुछ खियावा। काव खियाई? साबूदाना क ओड़ा कहत हइन बनवाई के, अम्मा भे रहिन ने। हाँ, तो बनाई देवा उहे फट से। हाँ, बनाई देत ही। ले ले, तावा है, ई रहा, मूंगफली उंगफली कौरा। ले। अरे दीदी, लेके आवत है, अब यहीं लेके थोड़ी न कुल बैठी है। वही होए डब्बा में देखा। रही जा, देखत है। गैस जला ले, ले ले कौरा। ऊ काबुली चना है लागता। आराम आराम से करा भौजी, कोनो घाही ना है। हाँ, आराम से करा। और बतावा दीदी, वही हाल चाल? का वही हाल चाल बताई, जे जने हैं ते जने सब फूकही लाए हैं। का भवा? अरे का बताई, जौन खाए के मन करे ना, ननदियन से अपने कही, "जा तू दुकाने से लेहे आवा", बनैतिन त हइये ना आए, कही, "जा लेहे आवा, हम बने खाए ले।" तौने अब सुनो जाए कि अरे मम्मी, रिकिम रिकिम के रोज ने खाए बिना काली आवत है। एक ठे बाटे ओकर शादी नाई भई बा, दुई मिली होई गब, ओने ना फोन लगाए लगाए दागत रहत ही। अरे राम रे राम। हाँ, बूढ़ा हईन हन, ओने सुनत हिन। त हम कहे, "अब जात ही नइहरे, वहीं अपन खा पिया।" अच्छा, सही बा दीदी। इतना दिन तक बहुत झेले। हम तो देखा वही दिन तू फोन कर रहू, तबे कहे चली आवा, त कहू एक दिन अम्मा से पूछब तब। अब अपने कूदम नाई अच्छा बा। एके हमरे छोटका हईन, एक्कौ बार कही न दीदी तू ई कह दू, कह दे, लोग लोग कह लेथिन। हाँ। इहे आन के घर रहत, देवरानी जेठानी में केतना लड़ाई होत। देवरानी जेठानी में छोट ननदौ रही, इन्हने लड़वन करे में एकदम चुप अब तो जाती। दीदी इतना दिन नहीं रहू, देखा कब हम सबके कौनो तकलीफ ना दिहू, हम सब करही न देई, लोके रहत जाई। हाँ, तब का दीदी जब कौन काम ये बनवा, खा, माजा, धोवा, ये पहाड़ भवा बा। पहिले के मेहरारू रहे, हमार सबके महतारी रहीन, केतना काम करई, घरे करई, लीपई उपई, आजकल टाइल लग बा, घरे में पंखा लाग बा। पहिले हम सब मई जून में भौकी बीनी, बेना बीनी, अपन इहे कुल करी। आजकल की कुल जरूरत ही नाहीं बा। पोहा कौरा रहा सबेरे का, खाबू? अरे नाही सीता। जाए दे तू, बासी देबू का? नुकसान करे तो हो। नाही, हम कहे गरमाई दे। हमरे दीदी है न, जेठान हमरे। ओन त और अपन उहे लोला लेके बैठी रही। अच्छा बिटिया। हाँ, अपन उहे बिटिया टिटिया लग बैठी रही। और बूढ़ा हमसे कही, "तू बेटवई होवाऊ, बेटवई होवाऊ।" ई कवन बात भा, बेटवई होवाऊ? अरे भगवान बिटिया देही, बेटवा देही और का ईंट पाथर देही? हाँ। हाँ, सही बात है। दीदी के हतई ना, तू बतावा का का खाबू? रिकवच, बरा, फुलौरी खा, पतौरा खा, उर्दी दाल भेज देई, इडली खाए कोई बतावा, मेंदू वड़ा, दही बड़ा, जवन तार मन का है तवन बनाई देई। फिलहाल पहले वड़ा बनावा। ठीक बा, पाव भाजी खाबू, संझा क बनाई? हाँ, संझा बनाऊ। तू अब देखा, 10 ही 12 दिन बा, हम ना जात ही, पेटे में भतीज रहा है, हमार भतीजिन रहा है, त अपन ओहन के दिक्कत होई ना। हाँ, अब ये आ गई है ना, अब अच्छे से रहब। तब का? ज्यादा कपड़ा लत्ता नहीं। मैक्सी पहनबू? नहीं, अब रहल मैक्सी फैक्सी, अब जा तनी पड़ोस अड़ोस घूम ले। पल्लू ले हऊ, अब त नैहरे में आई गई हऊ। आदत पड़ गवा बा है। अड़ोसे पड़ोसे तोहे ना जाए के जरूरत बा। का भवा जाए? नाही, कौनो जरूरत ना जाए के, जब तक होई न जाए तब तक जाबू ने। जाना तो कितना सब तो नहीं आइन। और जरा थिन कितना। मोटका इतना भूत प्रेत देथिन कि बाप रे, जाओ जिन, लवांगी में नाई दे देही, भगबू। अब देखा दीदी, जाबू त पानी ओनी कहबे करी, "बिट्टी बैठ, इतना दिन बाद पानी पी ले।" ओइसे सब कहत रहनी, "तना फूला बा, तना फूला बा, बेटवा होए।" जानबूझ के बेटवा, बेटवा कहत हैं, जौन बिटिया होइ जाए। हाँ। मतलब ताना मारत हैं, कहत हैं कि बेटवई होए, देखबू बेटवई होए, मने मन कहत होई बिटिया होइ जात तब। हाँ भौजी, जब तू सब इतना कहत हऊ, चलो ना जाबई। कौनो जरूरत ना जाए, होइ जाए त जाओ। अब हाँ, हम सबे कह दे कि हाँ जा, चली जा, घूम टहरिया, त अम्मा भी गणी। ये दीदी, नंदोई मानत ओनत हैं। नंदोइयो फूकई लाए हैं। मनते नाई कैसे फूल गया? कहा भौजी तो हऊ, अब बियाह कइ गई यही तो लड़िका बच्चा तो होबई करही। हाँ, तो मानत हो, ये सोत हो लगे तब आई होई है, ऐसे ही होई जाए। देखा था छोटकी भौजी। उनका तो बात ही ऐसे रहा, तो हम आऊ ऐसे दिन रात ऐसे गचर, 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 गचर। छोटका, तू जा, सेंगदाना लेके आओ फट से। ठीक बा। दीदी, आवा, चला, हमरे कमरवा में बतियाई जाए। चला। चला, यहीं का बैठी, आराम से। हाँ। उठ जा, आराम से देखा। अरे राम रे, फूला बहुत। चला, चला। आवा। का भवा दीदी, डेट ना देब नर्सिया? 10 दिन में कहे बा है। अच्छा, ए दीदी, ऐसे ऐसे हो, हाँ, ऐसे टेक जा। ए दीदी, ऐसे लतवा ना उठा के टेबलवा पे धइ ले। ए, ऐसे। अब आराम होए ना दीदी? हाँ, वही के तनी आराम मिलत है। इहे परोसे उर्मिला हइन, कहत रहिन है, दुनो जनी, शर्मिला उर्मिला दुनो जनी कहत हइन, "अरे बहिनी, तोहार ननद आवत हइन, सुनत हई।" अब हल्ला होइ गया रहा, गाड़ी ओड़ी लेके गन देवर ता। लड़कियां हुई आवत हइन, अब तोहरे सबके ऊपर भार पड़ही। हम कहे, "केथा बिना भार पड़ही?" हाँ, उन बड़ी चुगलखोर रहिन है। अब यहाँ नाई भरा हमार ना, जोक टुटका करत रहिन हमें बियाहवा में। हाँ। तब टोक दिया हमके, "का भा चाची?" हाँ, अरे। कहत रहिन कि टोक दुहू। अरे दीदी, तुम्हें पता बाटइ है, कहत रहिन है, "केता बते आवत हइन, इही ऑपरेशन फपरेशन करइ, इही मान ला, तोहार सबके लागे।" हम के, "हमार सबके लागे तो का भवा?" अरे, हमें लागत दसन लाख दीदी तोर बियाह में खर्चा कइने आए। हाँ। अब पैसा भगवान देहे हैं तो खर्चा करे में का जाता। हम त दीदी चाहित भगवान हमें और दे, तोहई सबके और खुश करे रही। हाँ, तब का न। तब का बहिन बिटिया ही ना, एक बिया ही उठिन, तेकर का मतलब है, घरे सो चलिन गइन, खतम होइ गए रिश्ता नाता। दीदी तू आऊ, हमेशा जिंदगी भर आवा की हूँ, ऐसे मान सम्मान मिले। हे भौजी। तोहार माई न रही तब हम सब मानब जानब। कजली आए भाग रही। नाही, कहाँ कजली आए, उ तो भाग। चाय बनैले। अरे देखू, छोटका का आदत इतना अच्छा लागत है। ऐसे केहू गाँव के मनई आए जही, मेहरारू आए जही, तुरंते चाय पियावे लगी ही। अरे, गाँव को थोड़ी ना आइन है। हाँ, उ त बा, लेकिन केहू गाँव को आए जाए त बनवई लागत हूँ। दीदी, हम त इनका कही था, इसारती बिसारती हमें पानी पियाई देवा करा। कहा नाइन, अतिथि देवो भव, है कि नाई? हाँ। पता नहीं किस रूप में आके नारायण मिल जाए। हाँ। कहा बा ना? हाँ, वही चीज ना। अब पता चला कबहूँ आई गन बिसारती, भगवान के रूप बदल के आई जाए परीक्षा ले बिने। हाँ, तब का। अब छोटका तू पानी वानी पियाई देत हू, खुश करे रहत हू, तबे देखा देवर कितना अच्छा हन, कितना तोहे मानत जानत हन। प्रमोशन होइ गया ना इनकरे आदमी के। हाँ। तब का तू ना जानतू दीदी, अब 45,000 महीना आए। तब भौजी, अब तोहू खुशखबरी सुनावा। अरे बाप रे, बेटवई के धर ले आऊ। हाँ, टेबल बन गयो अब। जरत ना आया। नाही, उतना नाही जरते, बेल्ट लगाए है ना। हंसाई देता हूँ एकदम। हाँ। टेबल बनाई दी है इन बप्पर बप्पा, लजाई गई बेचारी। हंसाई दिहू तो हूँ। सही बाटइ है। अरे जिन रखा, जर जाए मुड़वा, जर जाए बेटउआ का। आराम से पिया, जुड़वा चाय जुड़वा बड़ा पिया। मस्त बनाए बाहिन भौजी। बढ़िया त बनउबे करता। कहि दिहू तो हूँ नंबर लगावा, लजाई भगिन। हाँ, तब का ना। हाँ। अब ना होइहीं तो कब होइहीं? नहीं दीदी, हम कहे अबे एक आध दुई साल छोटका और रहे देबे, एंजॉय करा, आपन जीवन जिया। कतौ बियाहे गौने आवे जाए खो लूलू लूलू करत करत परेशान होइ जाबू। अबे हम बाई, अब आपन होवाऊ, कवन लूट लगी अबे, कितना ओकर उमरिया ये लड़किया न, में तो बियाह होइ गवा। हम कहे आराम से होए। बाहेन, अब तोहार बेटवा बिटिया बाहेन, ओही अपन बेटवा बिटिया समझ के खेलावई, बोलावई, रहई, होइहीं तब बाद में। अरे शीला के जानत हू, ओनहु के लड़किया होवइया रहा, बिटिया भई ओकरे दिल में छेद बा। अरे मोरे बतावा, माई। कितना दुख के बात बा, परेशान है नो सबे। दीदी चेक कराए है उन्हों बढ़िया से। अरे हमरे यहाँ देखा था, वो चंपा रहीन है, उनकरे बिटिया भई दुई घर रहा। अरे बाप रे। हाँ। तो दीदी दोनों सगे उ? अब का जानी, हम देखा इधर आ गए। दुई गांड़ रहा, यानी कि दुई बिटिया होए? नहीं, एक ही बिटिया दुई गांड़ रहा। हाँ, तो एक ही बिटिया दुई गांड़ रहा, तो ओकरे बाद फिर होए बिटिया, ऐसे सब कहत है। हाँ। छेद रहा, कैसे ऐसे रहा? नहीं, छेद रहा। खुला होत रहा। तब? अरे बाप रे बाप, एक गांड़ धोई ते कबो। हाँ। छोड़ा जाए दे। हम सोचत है कब तोरे होए जाए, बिटिया होए ना, तब हम पूरा गांव भर दीदी लड्डू बंटवाउबई। हाँ, भौजी, हाँ। काहे ना? और तोहे देखू होए देता, पायल ओयल भैंस बनवाई धई दे, चाहे बिटिया होए और बेटवा होए, चुल्ला पहिनाई देबई। हाँ, हाँ। अब भौजी ही और हगीस इतना लिया के धई देबई ना, तू पहिनाओ जो ना गाड़ी में चोन्ना ना लागे उनकरे। हाँ, पिए, पिए, चाय पिए। सोचत है गोभी ओभी मस्त से छिम्मी उम्मी मंगाई, गाजर ओजर, पाव भाजी खिया दी। तोहर का खाए के मन करत, मानो नहीं पंछियाता। ए छोटका, फ्रिजिया पे इमली लेहे आवा, दीदी के दई दे। नाही, इमलिया मौरी आई है, वहीं रखे ना है, हम जानत रहे कुल खाई नहीं ढोई ढोई के, ताला मार के चाबी बुढ़िया दे दिया, मेन मेन सामान कुल अपन रख दे है। अच्छा, भले करे हो तब का। हाँ, तब अपन ताला साला मारे रहा सास करा। ननद के कितना हम सबे केहू के नाय होते न, इतना हम सबे गहना गुरिया तोहे दे है, दिहू जिन। एक्कौ ना दे है। हारे बिना कहत रही, "दे दे, हम अपने बिटियो के बियाह करब, बेच देई, तो खर्चा बर्चा निकल जाए।" तो हम कहे, "नाही, हमार भौजी दे बाटे, हम ना दी भाई।" सोचत है जाई मदद कराई ले दीदी, तू बैठे ना। हाँ, हाँ, जा। जाई नहीं कहीं दीदी वहीं पोई पाई करता ही। हाँ। गचर गचर, ठीक बा। जाई देखी का बनवत, मदद कराई ली। हाँ। हाँ। कुछ चाहे दीदी बताऊ? ठीक बा। ए दीदी। का बा भौजी? इहाँ आवा। अरे माई हो, का भा? कहाँ एहर ओहर घूमत आहू? अरे कतौ ना, पिछौनवा गए रहे। हला चुकंदर छोला तई खाए ला, खून होए। अबे साबूदाना खिचड़ी खाए, वड़ा खाए है, पेट एकदम गदगद होइ गवा बाटे है। अभी कहाँ डाली हम? मतलब कैसे खाई, पेट में जगह ही ना आई ने। अरे खाए ले तू, ई कुली भी तो थोड़े न जगह रहे। आ जाए हमार पेट भरा है जानू, वह रहत रहे कुली चीजी बिना यहाँ से ही जात रहे है। अब तो दीदी का जनी काऊ बनवाई जाता है, इनको इंतजाम करता है, इन्हें ढूंढता है, ई कहाँ छोटकी, ऊ कहाँ बा छोटकी। कहा तही आज जिन बनवा हमार संती खाना, अरे हम पेट ओट हमार भरी गवा बा। अरे राम हो, खाना न खाबो? नाही, हमार संती खाना जिन बनवा। अब भाई काई बजा ता? 3 बजे तो भूख लग जाए। अरे ना लगे भूख, वहीं ते एक्के दइया खात रहे, यहीं आए दू दइया खाई भए, साबूदाना के वड़ा खाए, खिचड़ी खाए। एक्के दाई खात रहू दीदी, कैसे तोहार पेट भरत रहा? हमार तो रच रच खा, लेकिन चार दाई खाब। अरे जब बचबे न करे तो खाई कहाँ से? जवन ननद रही, हमेशा कुल चाँप चाँप बैठी रही। इतना बड़ा टोप बा है, वह भर के भात बनाई, दाल बनाई, रोटी बनाई, सब्जी बनाई, चूल्हा पे उहौ। केहू जनी हाथ बटावे नाई आवत हइन है। हमार तो नसीब खुल गयो बाटे, ऐसन भौजाई मिली है इन हमरे, दुना को दुना एकदम जैसे रानी अहिन। हाँ दीदी, ई त बाहई है, हला लखा। अरे भौजी रहा है, कहा तही ने फ्रिज में रख दे, बाद में खाबाई। ठीक बा, तब धोई के रख देता है, खाऊ बाद में। दा एक के खाए ले, दा एक के काट के खाए ले। आवा दीदी, बार झार बांध देई। ला। ले, अब ओनहु चिल्लाए लगी, आवत आई भौजी। आवा, गोड़ हाथ पिरात होई, दबाई दी तेल लगाई के। आवत ही। तू तो कहू बनवा रहीन। अरे बनवात होई ही। ला, ला, ला। खाते खात चली जा, दीदी दे दू। हाँ, दे देता ही। जा। एनहू नहीं ना कि खाए पिए फिदा एकदम छहपड़ रही, हे ई न खाबै, हाउ न खाबै, पिनिन पिनिन लगाए रहत ही। ले चलिए का रख दे, बाद में खइही।